अरे तो मैं तो प्यार भूत सारे उतर गए, बता देता ही। कबे हियाँ आओ तो गाँव वाले? छल्ला है, बुलावा जिन केहू के। तो राखी बांध, अब बैठ। राखी बांध तबे। हट जा ना। राखी बांध पहले। बांध। होश में रहा है। बांध कहती जल्दी। बांध, जल्दी बांध। पगलान यहाँ का तो तू रहा। का दिमाग सही है, का करती है तू? जल्दी बांध, नहीं तो तोका तो हम बाद में देखब हम। जा, जोन करत हो, कइ ले। ओ गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाटी हो, तोहर जोड़ के नहीं जोड़ बाबू। ई यार फेरी वाले के रोकत का यार, गाँव में आवे के जौन लाठी लेके चला आवत है। आवा, आवा, हमहू आवत ही। पागल हो गल है का ई यार? उहे गोड़े तोड़त है हम। ए भैया, के वहाँ मारे आवत है? कौने के रे गोरू? ओका हाँक ले, हम बता देत ही। देखात ना, धान चर लेता है सब, आए। हेमुस लेके चला जाया। कहो, का करता तू हियाँ? का खेदे रहा हो? अरे यार, गोरू वह चरत रहा हमार धान, और का? का बतो का? कुछ नहीं। कहाँ जाता है? ए, राखी बेचत है हम। को राखी बेचत है? तोका का लागत है, यहाँ का अथी कौनो सोना चांदी लटकाए है क्या? सोना चांदी ना, ये गाँव जाया जिन। ए, काहे ना जाए हो? ये गाँव फेरी वाले यार दुई मिले ना, हाँ। ये गाँव से दुई लड़की भगा के लेके चला गया है। अब तू जाता फेरी करे, देखे नहीं तो बांध के मारा जाबे, इहो जान ले है। अरे तो यार, हम होमक आदमी ना वही यार। तब केमक आदमी है? अरे तो हम बेचे निकले भैया, हमार रोजी रोटी, अब 2 दिन 3 दिन के त्योहार है, कुछ कमाई ली हम। लेकिन शकल तो चोरे साहब बार और ऐसे रखे है। मतलब तो हमार शकल चोर ऐसे लगता है? अब वैसे लगता है। कितने के देता है राखी इन्हन? अरे 10 कहाँ, 5 क्या है? इन्हन कितने के हैं? अरे है ना यार, 5-5 रुपया का है। इतना महंग देता काहे बेचे? अरे इतना महंग का यार, जौन रेट है तौन बेचब ना। ये रेट है? और का? ये 2-2 रुपये की राखी पाए हुए बेचा था 10-10 रुपये का है। अरे तू खट्टावा मिठावा चूरन ना वा का, 2 रुपये तोका दे दी है, चाट ले। राखी है, ठीक है, महंगाई बढ़ी है इतना। हमरे गाँव ते जाता मेहरारू को लूटे हैं। अरे मेहरारू को हम का करे लूटे यार, हम बतावता है। कहते ना मेहरारू दिमाग घुटना में रहत है। अरे तो यार हम बेचे निकले, जौन रेट है वो है। अब 5 के यहाँ, 10 के यहाँ, और ऐसी बड़ा महंगी राखी ना रखे, ठीक है? जाबे भाई, 20-20 की देबे सबका। ये निकल पहले, ये चोरी के माल है सब ने। का दिमाग खराब है यार, के है तू तो? ए भाई, एक लाठी मारब ना, ये बैठ गया, बताई देता ही। हमरे गाँव में आऊ हवे, तगुआत आता है। हाँ, लागत हमका जानते ना ते। एक काम करे, मुझे लौट गया। काहे लौट जाई? ये गाँव ना जाए के है। अरे का गाँव तोहरे बाप के का हो? का कहे? हाँ? हाँ? का कहते? बाप का नाम काहे लेते? हाँ तो का कहता गाँव ना जाया? जब प्यार से समझाओ तो समझ में ना आवता है। हाँ, अपने काम से काम रखा, हम अपने काम से काम रखे। ये निकल ले। हट जल्दी। बहुत ज्यादा बनत है तू। ये राखी ले लो, एक से बढ़कर एक फैशन डिजाइन वाला राखी। ये राखी ले लो। ए राखी वाले भैया, रुका ता। रुक। रुका। हाँ। रखिए देहे जा। ले लीजिए भाभी जी, ले लीजिए। कौन सा चाहिए बताइए। ई कैसे है? ये वाला है 10 के। 10 के? हाँ। और ई सब कैसे देता है? ऊपर वाले जितना है सब 10-10 के हैं। हाँ। और नीचे जितना टांगा है सब 5-5 रुपये का है। अच्छा, ये कुछ कम के लगा देता, लइ लेई। अरे भौजी, 8 रुपया खरीद आवत है, का कम लगा दे? 2 रुपया बतावा, गाँव गाँव हम घूमत है तो हमका मिलत है 2 रुपया, और डीजल अलग से लागत है, मतलब हमार पेट्रोल। तो साइकिल से घूमा होते, 5 रुपया के लगाए लइ ली। ना पड़े, समझा करा हमरो बतिया, हमहू खरीद लावत है, बतावत है। दे दे, तो नत ना कहत है। एका लइ ला, 5-5 रुपये का है। अरे न, अच्छा ना ये है। अरे अच्छा का हुआ बतावत या, कलाई में बांधे का हाथ में हुआ, अच्छा का खराब? चलो ठीक है, दे दे फिर ये। ये ला? हाँ। दू ठी एका दे दे। हाँ। दू ठी एका दे दे। कम न करबो कुछ? नहीं, कम न हो पाए, चाही कि नहीं? हाँ, दे दे। टूटी त ना ये है? ना है। हाँ। हेमा के? हाँ, दू ठी दे दे। कब्बे से बुलावत है, सुनते ना रे, भगा जात रहा लइके। ले। ला, एक गिर गया है तो है। कितना पैसवा भा? 10 10 20, 20 10 30। अच्छा ठीक है, अखिए मूना। पागल होइ गया है का? हाँ। आपन मूना, हमार नाई। हम आपन काहे आँख मूनी? मूना त है नाई। हाँ, हम आँख आपन मूनी ताकि भाग जाए। अरे भागम न, पैसो तबे देबै, पैसो ब्लाउजो हम रखे ही। मूना जल्दी। देखो ना, हम गांधी जी एक राल चुई जाए। अरे कुछ हाँ। हथवा अगवा करे तभी पैसो देबै। अच्छा, हाँ। खोले जिन आँख। No, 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 no. खोला अखिया। चला, 500 रुपया दा। कितना दे? ए, राखी बा नहीं तोहरे। राखी? हाँ। ए, पागल ओगल ये है का तू, हैं? किस पागल है? अब राखी बांधी, राखी बनौनी, 500 रुपये निकाल दा जल्दी से। अरे, बतावत या, हमार बे बोहनी ना बा, तोका हम 500 का दे दी, ऐसे कैसे राखी तू बांध दू? काहे ना बांधी? तुम्हारा पैसा दे ना, हमारा राखी दे, ठीक है? ना रे भाई, अब तोहरे राखी बांधी, तू दे हमका पैसा। दे, हम गोहार लगाए दे, बता। हाँ, लगावा, हम बताई देबे, हमसे राखी बंधवाए हैं। ये का के चैन कर दिया तू? देबै ना पैसवा। का बतावत या? हट जा। निखारा जल्दी। ए, केकरे घरे कहू तू, हैं? यही घरे कही, दा पैसवा। हट जा। ऐसे कैसे जबरदस्ती के करत है? अरे रखी बनौनी देबा। बड़ी पागल मेहरारू है तू, हटा। अरे देहे जा पैसवा। हट, हट, हट। दई दे तन्ना। हट, हट। दे चाहे जिन दे, हमार तो काम बनिन गा। हे राखी वाले भैया रुका, का भाव रखिया देत है? 50 रुपये किलो। 50 रुपये किलो? हाँ। के इस तरह किलो के हिसाब से राखी बेचत है? तू ऐसे पूछती नहीं है, का भाव देता है? अरे मतलब कै कै रुपया के यहाँ रखिए? ये जौन ऊपर लगा है, हाँ। ये सब 10-10 का है, और जौन ये नीचे लगा है, ये सब 5-5 रुपया का है। अच्छा, एक काम करा, 5 वाली है, दे दा पाँच ठी। पैसा दे पहले। अरे तो पैसवा ले ला बाद में ना। ना तो बाद में हम ना लेब, तू जे जे नहीं आई सब नहीं, बस राखी ले लेबू, पैसे ना देबू, कतो हाथे में राखी बांध देबू, उल्टा हम पैसे लेबू, हम ऐसे ना देब, पैसा दे तो देब राखी। अच्छा काम करा, चला हमरे घर चला, चला, हूँ पैसा दे के हम खरीद लेबे। हाँ तो फोन नंबर दे, हम आवत ही। अरे तो एस के फोन नंबर देत है? तो हम घर ना देखे ही। हाँ तो हम रास्ता बतावत ही तोहका ना। ये ऐसा खड़िंजा पकड़ के आवा, वाहू कही तिमा घर बा, चला। चला भाई, आवत है कुछ देर में हम। चलत ना जाबे? अरे हम जाई, कुल पहले घूम टहल ली। अरे तो अगवा हमरे घर आया है, देहे जा, तबे जा और आगे। पैसा दे खरीदा, फ्री में ना लेब तोहार रखिए। हाँ, हाँ, चला आवत है ना। आवा जल्दी। हेलो, हाँ, तोरे घरे के बगल पहुँच गया ही हम। ठीक है, ठीक है। हाँ, आइए, आइए, आइए। ये राखी ले लो, राखी, आ गया पुष्पराज। ए, राखी वाले आ गया है। इतना देर काहे लगाई दिहा आवे में? अरे, डायरेक्ट यहीं चला आई, एक आध दुइ घर फेरी कइ ली, ताकि गौना वाले सोचे, हाँ, फेरी वाला आया, राखी वाला, ठीक है? और जौन तू पिटपिटैया लइके आए बाटे, ऐसे सब पैदल लेके भाग जाते हैं। पगलान यहाँ का? कितना एवरेज देत पता है? तू बैठ गया ना, तो कल उड़ जाई ऐसी हम। एका कमजोर ना समझा, ठीक है? बैठा जल्दी फटाक से। के बात ना? अरे। चलो। अरे बस बैठ गया ना, इस तरह ढनंग उनंग जाबू। हाँ, पकड़ ला कस के। तो वो फेरी वाला यार जो रास्ता मिला रहा हमका, कबे ओ फेरी वाले रोक, ए रोक, रोक, रोक। सोचन पकड़ लेबे। खड़ा हो गया। सामने देखा। छल्ला हा, का ते बगल हो जा रास्ता से। रास्ता से बगल होबे करब, लेकिन पहले इनका तो रास्ता से हटाई दी। पूजा? हाँ। के है ने भैंसी के डायना बहुत फरफरात है ये। हमरे गाँव के नंबर 1 चिरकुट हन, जे मिले थोका परेशान बहुत करत हन। भैया साइड हो जा, रास्ता न रोका, ना भाई मार खाई जाबे तू। का कहबे हमका? भैंसी के डायना त है? ये आवा तोहरो देखी कितना बड़ा रंगबाज है तू। हैं? का हो? बहुत ज्यादा हीरो बनता है तू, हैं? छल्ला हा, अपन हाथ अपने काबू में रखा। अच्छा, काहे से तहार बाबू हन का? अन थइये। बहुत ज्यादा हीरो बनता है, कहाँ लिया गया था इनका? तू हमारे बीच में न पड़ा, हमका सब जाए दे, ठीक है कि नहीं? अरे, तो ऐसे कैसे चला जावे हमरे रहते हुए? बोल, बहुत दौड़ाया है फिर फटिया लैके। लाठी हमें ना मारा ना, तो हम मार देब ना, तो नाचे लगबे ही। तबे कोनो हम नचनी है क्या? हैं? देखा तू जा घरे, ठीक है? ज्यादा ये ना ताही जिन कराए के हमें से जाए दे। मतलब इतना देर सब पीछे पीछे खेदे तोहका घरे जाए बरे, हैं? के कहे तोहका खेदे के पीछे पीछे? ये बताओ, ते कहे फेरी वाला ही है? हाँ तो, आया ही था ये। तो ये करता है, तै? बोल। होश में रह, अरे, बताओ। बताओ भाई, क्यों हाँ। बचावे वाला है ना फिर हियाँ। एक काम कर, ऐसे ना मन बेटा है। पकड़। का करी? राखी बांध के रे। ए, दिमाग तो सही है का हो? हम इनसे प्यार करे थे, राखी का करे बांध? पकड़ पहले। भांग, हाँ, भांग वांग पे आ का? चल राखी बांध। नहीं, जैसे कीड़ा के मूड़ी कुचला जात ना, वैसे तहार मूड़ी में हम कुचलब। अरे यार, ऐसी हम प्यार करे थे, राखी कैसे बनवा ली हम? अब भाई बताओ, कैसे बांधा जाए? गोहर लगाई है? ना, अच्छा। बांध राखी। बांध। अरे यार। छल्ला ही तो सही नहीं करता है। अब भाई सही ना करते, बांध। चल हाथ दे। छोड़ दे हाथ, हाँ, ठीक है। ए, हाथ दे। ओए, छोड़ दे भाई। अच्छा, हम जान के तै हाथ का पीछे करता है बार बार। इधर बायां हाथ है, चल दहिना हाथ दे। छल्ला ज्यादा ना बना तू। तू आपन मुँह बंद करे रहा। तोहरन बांधी क्या? तो हमरे बंधबे? हाँ। हैं? तोहरन बांधब और दूसरे जौन हाथ मारा भाई गिर गया, वही बताए दे दे झौंझिया के। एगो सुना, इनसे हम प्यार करी था, एक दाँव तू हाथ लगाई देखा भाई, तो हाथ कलम कइ देब तोहार। अरे तो भाई, ता प्यार भूत सारे उतर गए, बताए देता ही। कबे हियाँ आओ तो गाँव वाले? छल्ला है, बुलावा जिन केहू के। तो राखी बांध, अब बैठ। राखी बांध तबे। हट जा ना। राखी बांध पहले, बांध। होश में रहा है। बांध कहती जल्दी। बांध, जल्दी बांध। पगलान यहाँ का तू, का दिमाग सही है, का करती है तू? जल्दी बांधा, नहीं तो तोहका हम बाद में देखब हम। जा, जौन करत हो, कइ ले है। चल, यहाँ से निकलते हैं। निकल यहाँ से, बिक्की ले गया पर। जाता है तोड़ी एका हम। चल निकल। घरे भागते। तो कहा छोड़ दिन, गाँव वाले आए ना, नहीं तो का बांध के मारते ना बसी। तोसे मिलब जल्दी है। मिल ले, जहाँ कहाँ पे हुआ है क्या? कहा तारी कौन का ये झाड़ दे। अरे तो निकल ले, नहीं तो भाई फिर।